देखा दुलहिन, हरदम रोवा गावा जिन। इतना दिन नैहरे कम रहू, अब आइ गऊ ससुरे, तो वहीं कौनो दुख तकलीफ यहाँ थोड़ा बा। आराम से जैसे पद है वैसे रहू, बिना हमरे परमिशन के बाहरे जिन जाऊ। ठीक हो अम्मा, न जाब। हाँ, बिना हमरे परमिशन किहू कुछ दिहू लिहू जिन। नाही, पागल हऊ अम्मा, हम नहीं नौसर है, का करे केहू के देब लेब। हाँ, और देखा बड़की हमार हउए कौआ हकनी, ओकर सहूर जिन सीखू, जैसे हम कही वैसे तू किहू। ठीक हो अम्मा, तू जैसे कहू हम वैसे रहब। हाँ, देखा सबेरे सबेरे बिना नहाए खाना जिन बनाऊ। ठीक है। हाँ, और सबके बिना देहे लेहे खियाए, जेठ जेठान सास ससुर सबके खियाए पियाए तब खाए, खाना खाऊ। ठीक हो अम्मा, हम ऐसे ही करब। हाँ, एकरे बाद चौका बर्तन सब कुछ साफ कइ, किचन साफ कइ के तब रहत जाऊ घरे में। ठीक है। हाँ, सारा जितना कानून कायदा बताए देत है, इतने से एकदम फालतू एको काम जिन किहू। ठीक हो अम्मा, हम एको फालतू न करब, जैसे तू कहबू हम एकदम वैसे रहब। हाँ, कि केहू आ जाए, कौआ हकनी होइ जाए, जाए दौड़ के मुहारे झाँके लागी, दुआरे निकर जाई, ई कुल कायदा कानून एकदम बेकार है। नाही, हम न जाब बाहरे। हाँ। घरे में से हम निकरबे न करब। हाँ, तो जैसे कहत है वैसे किहू। ठीक है। इतना बताए दे दुलहिन, तू इतना अपने दिमाग में ले लहू, हमें इतना अम्मा कहे हैं, और समझदार तू खुद ही बाटू। हाँ, उतना था ही। हाँ, पढ़े लिखे हऊ, संस्कार अपन नैहर ससुरे देखते ही हऊ, वही हिसाब से अपन किहू, कवन जरूरत हमें ज्यादा बतावे के बा। ठीक हो अम्मा, हम ऐसे रहब। हाँ, हम चलत है और कुछ काम धंधा करे के बा। चलो, ठीक। हाँ, अपन घर दुआर देखू, हम जात है। अम्मा हमार जितना समझाए हैं एकदम वैसे रहब, एको नाजायज फालतू मांगे न करब, जितना कहे हैं एकदम उतना ही करब। The next day. कुल खाना बनिए, ये दूध खौलावे के और रह गया, यो हाली से हो जाता है। हे दुलहिन। का अम्मा? हम जात हई बाजारे। अच्छा, कब ले अइबू? आधा घंटा में आ जाबे, घर दुआर देखो। ठीक हो, जा तू। अब अम्मा चल गई बाजारे, कुल काम हाली से कैले, दूध होई गई, उतार दे। चली किचन उचन साफ कर दी, गैस वैस एकदम गंधात है। का हो छोटका, खाना वाना होइ गया? हाँ दीदी, हो। अरे बहिन, दे तू दूर सब्जी रोटी हम खाइ लेत, हमें जाए के धान काटे, तनके रोटिये देता। तू खाबू? हमरे भूख लाग बहिनी, तोहरे नाई भूख लगा का? तो हम बनाई भाई हो, किचन उचन साफ कर दुई कवर खाइ ले, हम जाते खाए खेते में। अच्छा रुका, तो दे दे। तब के बहिनी हम दसान रोटी खाई थे दाई में। अरे हम और दे, तने थोड़ी मार काम चले। ला, और तो दे। रानी सूंघे भरक दिया था जैसे और दे? और का, इतने से काम चले, 10 रोटी दे हमें। ला। दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, सास 10। ससुर के मूड़े है, अबे खाए नहाए के मसक ले देखा जाए। जा खा, तू तो इतना गजब देखते हो। जाए भरे के बाद हम फिर भुखाई जाबे। और तोहरा किचन उचन साफ कर दुई कवर खाए ले, दहियन जान आ जाए। अब पगलान हो का? ई तो गजब जेठान हईन। तबे त अम्मा कहते रहिन कि कौआ हकनी हउए। बतावा, अम्मा कहा कि सबके खियाए लू तब खाऊ। एन बतावा, चढ़ी चूल्ही बनतो देरी ना भाई, आइन खाए। और वही अम्मा खैले ना, आइन अम्मा चल गईन बाजारे, एन खाए आई गईन, हमहू कहत हईन कि खाए ला। अब बतावा ला, गजब जेठान हईन भाई। एन तो जबले अम्मा बाजारे से नहीं आई जइहें, जबले हमरे आदमी खेते में से नहीं आई जइहें, तबले हम खाब ओब ना। चलती हमहू अपन बेडे पर आराम करब, अइहें तब ओकरे बाद खाएब खियाई। गए बजारे, दुल्हनिया से कहे हम आधा घंटा में आवत है, तवन आवत आवत हमें 3 बज गए। चली देखी दुल्हनिया का करत। हे दुल्हन, हे दुल्हन। का अम्मा? उठा। आधा घंटा होई का? नाही दुल्हन, हम तो चली गए ना, बज गए, 3 बजता। हम कहे रहे भले कि आधा घंटा में आवत है, कहाँ जाए पाए आधा घंटा में? ई बतावा जना, खाए पी के आराम करत हऊ ना? आ पगलान हऊ का अम्मा? का भे? अब बिना तोहरे सबके खियाए हम कैसे खा लेबा? अब चला तू सबे खा, तोहरे सबके खियाए दे पहिले। कहो दुल्हन। का भा? हम तो गए अबेर होत रही बजरिया में, कुछ खाए पी ले है। अच्छा। अब तू हमें अगोरे में वैसे ही परी हऊ। हाँ, त अम्मा तोहई कहे रहो बिना खियाए पियाए जिन खाऊ, तब हम अगोरत रहे। ना भाई, वो नहीं आए, ना तोहई आऊ, त हम कैसे खाए ले? अच्छा, बिहान से सबेरे तू खाए लेवा करता। आ चुप रह तू अम्मा, का ई नया नियम हमार थोड़ो ना, हम तो जब से आए हैं 4-5 महीना होई गए तबे से बिना तोहई सबके खियाए थोड़ो न खाई थे, चाहे 4 बज गया चाहे 10 बज गया। अच्छा, चला ठीक है, हल्ला कपड़ा उपड़ा लेके आई है, रख दे, लेकिन बिहान सब सबेरे खाए पी लेवा करा। कैसन हड़बड़ान हो अम्मा, मैं खाए पिए बिदा लइके? याद बात हो रे, जौनी दिन तू मामा किहाँ गए रहो, ओ दिन तू ना आए रहो, हम खावे ना के रहे, ना दिने के ना रतिये के। सही में? और का? अरे बापा रे। अब बिना तोहे खियाए कैसे खाए ले? तू रहवे ना के, हम वैसे सूती गए। अच्छा, चला ठीक है, लेकिन अब तो कहे है सबेरे खाई लेवा कर, हम जात है अब दूसर काम देखे। चला ठीक है। हाँ। बतावा, अपना गइन बाजारे में खाए लिहिन, और मैं नियम बताए रहिन कि बिना खाए खियाए जिन खाओ। बतावा, हम 3 बज गए, वैसे परी है अबहिन तक ले। ओनहु नदी गौड़ पता नहीं कहाँ बाटे, अबहिन ना आए। अब इन्हें सबके हम खियावे अगोरत है, इन सब भीतर मसक लेत हन, केहू जने बाजारे जाए खाए लेत हन, केहू जने उहें जाए खाए लेत हन। एक जेठान आइन बनावत रहे, तबे चढ़ी चूल्ही आइन, 10 रोटी ओनहु मसक लिहिन है। अब हमार तो पेट कौरात है। हे अम्मा हे। का दुल्हन? कहत है ना, हमरे देवरान के भल बा बेटवा। अच्छा। आज सब सोहर गवाई होई। अच्छा, आज बरही हो का? हाँ, आज बरही बाटे, तनी चली आऊ। चला। सौकेरवे आऊ। चला बहिनी, बड़ी खुशी की बात बा, काहे नहीं आई? और कहत है ना, हाँ। तू तो हर बार पहुँचले रहत हऊ। हाँ, हाँ। एना पारी सोचे थी तोहार बड़की पतोहियो आवे। अच्छा। हाँ, तनी उनका नाचे आवत है, गावे आवत है। हाँ। अब बुजुर्ग हो गलो तू तो उठी ना पाऊ, तू ठेहुना तोहार पिरात रहत है। सही। अब ऊ बा हमने है तनी छरकोर, अपन नाच लेब, गाय लेब। अब तो तोहरे घरे खेवरो दुलहिन आए गिल बा, उ तो घर में संभार ले, इनकी वहू के लिया के आवा करे ना, गाँव देश घर देखल करी त अपन हो पहुँची रही अपन। चला ठीक है, लियाई के हम आई। चला तू अपन कारबार देखा, हम लियाई के आवत है। भुलाऊ मत, आ कह दू तनकी गनवा वाली कितबिया लेते आई तोहर बड़की पतोहिया। ठीक है, ठीक। हाँ, बहुत निक निक गाना लिख के रखे बा, हमें देखाए रही। अरे बहनी, गावत हम जानी थे, बहुत निक गावत है। आऊ, जात ही हम ना, हमरे घरे सब जुटत बा। और जल्दी आऊ। हाँ, हाँ, चला हम आवत है। ठीक बा। ला, अब इनहू की संदेशा आई, अब जाई, इनके बरही हो गई। उहीं 1 घंटा में टाइम देवे के पड़े, 1 घंटा का और लग जाए। जाई तब लिया, एक बड़की को कह दे, बड़की को लिया जाए। बड़की दुल्हन। का अम्मा, का चिल्लात हও? चला, हाँ, उनके बरही हो गई। हम तो कही कहत हौ 3 बार चला धान सटक ला। केकरे बरही है? अरे, जवन नौवा नाई आवत रे, का नाम हो? सब उधर के माई का? हाँ, हाँ। हाँ, उन्हें पतोही के लड़के होइए रहा। हाँ, आज बरही हो, बोलाई। लड़के भन? अब हाँ, वही ऐसे का बोलाए हैं इन्हें, हम तू चली आओ, चली। कहत रही अल्ट्रासाउंड में मेरे जोड़वे दूठ बताए हैं, तबे कहे है। भा वही जोड़वई, सुनत हई बरही हो गई। चला अम्मा, आज हम कमर तोड़ डांस करब। चला ठीक है, हम जाई तनकी छोटकी के सवाद दे, अपन घर दुआर का देश देखे। हे दुल्हन। का अम्मा? हम जात हई है, नौवा ना उनकर भुलाई जाए थे, उनके बरही हो गई है। अच्छा। हमहू जात हई, बड़कियो जात बा। अच्छा। हाँ, लग जाए का घंटा, तू अपन कायदे से देखू, बाहरे भीतर देखा जिन निकरू। ठीक अम्मा, ना। देश भर एक लोफर यहाँ उहाँ टहरत रहत हन, हरदम लखत रही हैं उहाँ। तू अपन संस्कारी लड़की हऊ, जैसे वैसे घरे में रहू। ठीक है। हाँ, हम जात हई। ठीक बा। हाँ। चला, अम्मा चली गई न, दीदी के लियाए गई न, हम घरे में अकेले हैं, कहे बाहरे ना निकरे को। चला, का करे को, हमहू अपन घरे में काम धाम कई के ही घरे में रहब, बाहरे हो चाहे हो चाहे जिन, हमसे का मतलब। बहिनिया घरे चलत है भैया, जब जब गए है बहिनिया घरे, छेना के पानी पियावत भाई, एकदम करेजा खुश हो जात है। वैसन छेना तो आज तक हम आँखी ना देखे, जैसन बहिनिया खियाए देत हमें। अरे, तू बहिनिया के क्यों बटबे ना करा? सब गए कहाँ का लागत है? लागत खेते बाड़ी में जब कहाँ क्यों चली देखी ते, क्यों देखात बा ना, क्यों देखात ना बा, का बताई। चला अच्छा रुका बुलाई। ए दादी, दादी, ए दादी, कुछ कौनो प्रभाव ना लगत के बा ना। अच्छा चल इनके जेठियानी एक बुलाई ते। ए मधु, मधु, ए मधु, अब ना बोलत के, अच्छा रुका बहिनी एक बुलाई। श्वेता, ए श्वेता, अरे बाप रे बाप, मूड़ पिराला। श्वेता, मुँह पिराला, कौनो बोलत रहा। रुका थोड़ा सा। मुँह खराब कैसे एकदम, कौन बोली? कवन नदी गाड़ा ह, दरवाजा खटखटावत है, तो भगवती माई लेके जान। अम्मा सही कहत रहिन कि बहिनी बच बचाए के रहू, संवेदनशील एरिया बाटे। और सही में लागत है कुल हरदम घूमत रहत हन ये नदी के गाड़े। बतावा, केहू घरे दुआरे ना होत, कौन जरूरी दरवाजा खटखटावे के? आए हन दरवाजा खटखटावत है नदी के गाड़ू, ऊपर पर आई जाए हन। खटखटावा तू, तू खटखटावते रह जा, हम खोले वाली ना ही ना बाहर में निकरब। खटखटावा जितना खटखटावे। अब केहू निकरे ना लागत, केहू बा वो ना पतन बटबै किया जान के ना निकरत बाटे, हम चलत है, छोरा जाए हटावा। इतना सुंदर लड़किया रहा है, हे भगवान, ऐसे लड़किया सबके दे। अरे अम्मा, देखू है। हाँ। चटकीला छमकना कैसे ठुमुक ठुमुक नाचत रहे। नाचत रहे न, देखा इतना इतना मिठाई केहू देहे ना आए रहा। ओइसे ओनहे कि नाहीं, हमहू पक्का नाचब, ओनहे पिछराए देब। हाँ। अरे अम्मा, बम पिलाट फोन के हैं दुल्हनिया घर तब बतिया लेना, बतियावा। अरे वादा, वादा भी ने के होई हैं, हम का बता। हाँ, हेलो। हेलो। हाँ भैया, का कहत हा? का अम्मा? हाँ, बोला। तू कहाँ बाटू ई समय? अरे भैया, एक जने के बगलिया हमरे बरही रही, वहीं गई रहे। और का? बतावा, हम तोहरे घरे आए, ओसारे में बैठे, इतना चिल्लाने, "ए दादी, ए दादी", केउ ना बोल। बतावा, तोहरे जेठनिया के बोलाए, बहिनिया के बोलाए, सबके बोलाए, केउ बोल वोल ना। आज से जान जा, हमार मूड खराब होई, हम लौट के जात है, आज से हमरे तोहरे घर रिश्ता खतम। अरे भैया, ऐसे जिन कहा, हम चली गई रहे, तोहार बहिनिया तो रही घरा, तू बहिनिया से मिलजुल लेहे होता, दाना पानी कइ लेहे होता, काहे तू जात हा रिसिया जिन, हम आवत है। दरवाजा केउ खोलता ही ना बाटे, दरवाजा तक ठोके एकदम, जब हम खिसिया गए तब हम लौट चला जाए। आज से तू हमरे बहिन के रसास ना और हमहू तोहार कुछ ना, हम जात हई। अरे ऐसे जिन कहा, जानत हा हमरे बगले बरही रही, चली गए, हमार पतोहियो बड़की चली गई, और रही तोहार बहिनिया घर में ना। कहो हो भैया, का तू जेठाउत लागत रहा का? बहिन भाई रहा, कहन लपक के चला गया घरा में? अरे घरा में कैसे जाए, केवड़िया बंद रही। अरे एक हमरे नंदत ना रहन, उठाई ले जाता। केवड़िया बंद रही घरा में, कितना ठोके के खोलबा ही ना करेस। चला अम्मा आवा। चला, हम चला। रखत है। आवा भैया, आवा, दाना पानी कइ ले, त बाटी हम आइ गए। हे दुल्हन हे। का अम्मा, का हो? केतना सोवत हऊ? तोहार भैया आन, दरवाजा खटखटानेन, चिल्लानेन, और तोहरे काने आवाज ना आई, ना खोलो। हमार भैया आए? हाँ। पता न के रहा, दरवाजा खटखटावत रहत, कैसे हम दरवाजा खोली? पगलान हऊ का, हम दरवाजा खोला? अरे, केउ रहा दरवाजा खटखटावत, खोल दे के चाहे ना। अरे अम्मा, तोहई त कहे रहू ना कि दरवाजा दरवाजा जिन खोलू, बहुत लफंगा कुल एहर घूमत रहत हैं, तबे हम ना खोली डर के मारी, हम कहे नहीं, नो सरई कोनो होइहैं और लाइन मारत होइहैं। अरे मोरी माई, माई, बतावा, तोहार भाई हिस लौट के चला गए, कहत है ना, आज से तोहरी यहाँ से हमार रिश्ता खतम। बतावा, ऐसन ऐसन बात कहन, हमरे लग गए। इतनी बड़ी गलती तू किहू, तोहार भाई मोहारे पर चलक, तू तनकी दाना पानी कराए देहे होतू, बोला के बैठाए लेहे होतू। अरे त अम्मा, हम थोड़ू जानत रहू, बाहर वैसे चिल्लात हन, बाहर वैसे ठोकत हन, तो हम का जानी हमार भैया हैं। तू अवजियो ना चीन्हत रहू? ना चीन्हे अवजिया, वैसे जोर जोर चिल्लात रहे, हम सोची को तो वहीं अरे बगले कड़ोसी पड़ोसी कौनो। चला दुल्हन, लेकिन अब केहू खटखटावत खोल देहु दरवाजा, हाँ? चला ठीक हो, तो वहीं कह रहे तबे ना खोले, नहीं तो हमको खोली दे होई था, उब्बा का जात रहा खोले में। चला ठीक है, तो हम जात हई, जा खाए पी ले, आराम करा। बूढ़ा नहीं तो एहरौ चलत हिन, ओहरौ चलत हिन। अपने कहे रहन कि दरवाजा जिन खोलू, बहन तू नहीं नौसर हो, बच बचाई के रहो। अब दरवाजा ना खोले तो हमार भैया आई गए रहन। भैया हो चाहे जे हो, जैसे कहे रहन बूढ़ा वैसे कहे। पता न कब बैटरी लगाए हैं, लागत बटनी आनन के हन त कहाँ सोए। कैसन दुल्हनिया खोखा था? दुल्हन! का दीदी? कैसन तोहरे खांसी आवत है, उठत है? अरे दीदी, हमरे बहुत तेज सर्दी पकड़ ले हो। सर्दी? हाँ, एकदम मथवा बहुत पिरात है। अरे बहिनी, सरसई के तेल, नमक, लहसुन, चूरा के रची चाट ले हो तू। अरे चुप रहा तू दीदी, उठे भरे सिनेमा उनेमा पे पौली ओली मल ले हो तू, झट खाए हो तू, पट आराम हो गयो। उठे भरे के शक्ति है ना हो, तू मलई कहा था। वायरस, उठे भरे के शक्ति नहीं आई बे। अरे कितना तेज खांसी आवा। अरे बहिनी, उठे भरे के शक्ति कब होत है? जब डिलीवरी होत है तब। अरे दीदी, खांसी ओसी तेहर ओहर के गए। अच्छा रुका। देखो तो। हाँ, दुल्हन बा बुखार। जाई अम्मा के रची बुलाए दे। अच्छा तू आराम करा, आराम करा। चला ठीक है, जा तो। जात है अम्मा के बताए देबे, तोहे दवाई दर पर मंगाई है, सोवा। पुअरा ना, कुल छिटका बाटे, यही पर रोज कुकुर चढ़त हन, छीटत हन, बोवत हन। अरे हे अम्मा, का? कुछ जानत हो कि नहीं? नहीं। नईकी दुल्हनिया बड़ा तेज बुखार चढ़ा बा, खोक खोक करा जैसे टिबियही। तब जाई दवाई लेके आई क्या ओके? जा झट से दवाई लियावा, दा कैसे खाए पिए आराम होई, नहीं तो वायरस पूरा घर में फैलाए देइहैं। का जानी का होई गयो करे, बेराम होई गई। अच्छा जा, जा ओके देखा ओखा, हम जात हई लेके आवत का हई दवाई। देखा, का मीजे पिए का? दुल्हनिया। का अम्मा? उठ, उठ, उठ। बड़ा जोर बुखार चढ़ा बा रे। अरे मुड़ा उड़ा बहुत पिरात हो। ले अच्छा दवाई खो। दा। तोहरे बुखार होई गे, चुप मार के सोई गया हो। इन्हें कहा था हुआ कि अम्मा हमरे बुखार आई गया, मूड़ पिरात, देह पिरात बा, कुछ चाहे दा दवाई। अरे अम्मा का गुस्सा तू, हमरे खुद हिम्मत ना रहा, कैसे बताई? तू तो दीदी आइन देखी नहीं, नहीं तो हम मरू गए होए। उहे तो कहा था दीदी न आवे तो तू न बताइबू एकौ आखर। अच्छा चला ठीक है, अब खाई लूहू ना, हला धई तो फिर खाई लूहू, आराम हो जाए। चला आराम करा। चला जना अम्मा दवाई लिया एक दिन खाए आराम होई गया। चली तनिका नहाए धोई ले, काम धाम करे के हउए। चली नहाई पहिले, बिना नहाए बूढ़ा के जौन नुस्खा बाटे कुछ कहू ना सकी। नहाए ले, फिर ओकरे बाद कर। अरे गौ माता, तू सब हम्मै देखते मान उठ जात हो, सोचत हो भुसिए पिसान आवत। का रे हे दुल्हनिया। का अम्मा? केस तक गोबर उठावत है? अरे का भा, हमार रोज के काम है, करत है। अरे जानत है ओकर सर्दी बुखार भा बाटइ है, आउ जाके तक खनवा बनाइ लेती क्या है ना? अरे अम्मा, हम धंधवा कइ लेत है ने, चलत है बनाइ देब ना, दुल्हनिया के बनवे उनवे जिन, हम आवत है बनाइत है। जा राची सवाच दे। अच्छा। जानत है ना आज हमें दुनिया के काम बा, लेकिन एकरे बाद अब ना खेपे खेप, खेपे खेप गिरियाए चली जात बाटी। चली झट से खनवा बनाई ले। नहाए ले, चली खाना बनाई ले। अरे तो गिरिया, अरे दीदी, आहो! अरे माई रे, माई रे, माई रे, माई रे, माई रे। अरे, अरे, माई रे। छोटकी का है? अब बहुत तेज चक्कर आवत हो दीदी। अरे तोरे कैसे चक्कर आवत है छोटकू? परदेस हम पेटे से तो नहीं हो। अरे दीदी, अम्मा! बहुत चक्कर आवत हो। ए अम्मा! का भा दुल्हनिया, का भा? ऊ खांसी, ऊ खांसी, शायद नीचे टॉयलेट में होई गयो ताऊ ताजू। अरे माई रे। का रे हे दुल्हनिया। का अम्मा? अबहीं तोके दवाई देहे है, आराम नाई भा? अरे आराम रहा अम्मा, अबहीं नहाए लेहे ना। अरे मोरे बापा रे, के तोके कहेस नहाए के तनी जल्दी? ए बूढ़ा, देखा ढेर के जिन चाचू चाचू करा कर, समझू कि ना? कहत रहू बिना नहाए खाना ना बनाए सकतू। अच्छा ठीक है, अब जिन नहाई। चला ठीक बाटे। तोहर सबके भाव मिलत ना एक। एक दाईं कहबू नहाए के बनाओ, एक दाईं कहबू नहाए के जिन बनवाओ, पता नहीं कौन दिमाग। अच्छा रोव जिन, चल चल दवाई खा ले, आराम हो जाए, अब नहाई वाई जिन, चल। अरे हाँ, ना तो पे हो। मरत है खुदई जान जात बाटे, तू सभी मुँह मुड़। बाप रे बाप। मौके से आए गला दुआरे, पाए गए नगदे कम पैसा में और बढ़िया पाए गए। चाहे जैसे ओढ़ा, ठंडी में अच्छा लागत है कमरा ओढ़ा, तो के रजाई वजाई आजकल ओढ़ते हैं नया नया। का बहनी कबूतरा? का अम्मा, बोला। ये लेहू का कमरवा? हाँ अम्मा, ये देखा बढ़िया बा, तनी टोह के देखा। कहे बजारे जाई, 10 रुपया किरावा लागत है। दुअरवा आए रहा साइकिल से, इतना निक निक बेचत रहला और जानत हो दमो एकर कम्मई रहा। कितने में देहेस? 500 में। आय? अबे बाजार जब ना 1500 से नीचे ना आए कहीं। और अच्छा। नगदे नगद बा एकदम, देखू तो नया बा एकदम। एकर चीज इतनी बढ़िया बा कि एके ओढ़ के सुतबू ना तो तोके समझे में नहीं कि ठंडी बा कि ना बा, रचको समझ में ना। सही कहत हो, बड़ा मुलायम बा। बहुत गरम बा। हाँ। पातर बा, बाकी गरम देत है, गर्मी। गर्मी वाला है, हाँ, हाँ। अब जनता बड़ सामने ठंडी आवत बा। हाँ, नवंबर चलत बा, अगले महीना में ठंडी। अरे अब जड़ात है, अब एकर आवश्यकता बा। तो ऐसे ले लिए बहिनी, देखा बढ़िया ले करे है ना। बहुत बढ़िया बा बहिनी। बहिनी बड़े परते रंगो निक लागत रहा। हम कही आजकल के चटकार चटकार रंग लेता, तनकी हल्का में लेब निक लागी। सही कहत हऊ बहिनी, इतना बढ़िया पाई गऊ, रचके हमें ना बताऊ। अरे, का बताए, ओके इतना जल्दी लगा रहा, कुल ओकर बिक गा रहा, एक ही है रह गा रहा वन पीस लास्ट में। तो हम कहलिए, "लावा भैया, हमहीं के दे दा।" कहत रहला कि 1500 से नीचे न देब। उ ते कहे, "भैया, दे देता, दुआरे आल है, दे दा।" तो दे देहेस 500 में। चला बहिनी, बहुत अच्छी बात बा। अब का जानी के 500 तू ओढ़बू एके। उहे तो। अच्छा, अब की आवत हमें बताऊ, तू देखू त। अच्छा, लेबू का? अरे लेब की, तुरंत लेब। अरे, काहे ना बताइब, चला आए, अब की आई, कहला से परसों आइब। अच्छा, अच्छा। हाँ, परसों बहुत अच्छा आइब। बहिनी। का मतलब, हमार जितना माल गिरवा ले, कुल बेच गली आंटी, अब या परसों फिर हमरे माल आई तो बेचे आइब। चला ठीक बा, कौनो बात नाई बा। ला अच्छा ले जा, अपन ओढ़ा दसावा बहिनी। हाँ। आवत हमें बताओ। हमरे एन बहुत पसंद आवत है कमरा, कहिए ना इसका तरह हमरे बदे कमरा ले ले, कमरा ले ले। अच्छा, अब आई जाई ना, हाँ। हमरे लगे फोन कर दू ना पहुँचू त हम आई तुरंत ले ले। अरे आई घरे बोलाए ले, कितना दूरे का ये है वो। एनहू का मन लहर गया, आई गला देखे के बाद। इनके अगर कहे होती 1000 ले ला, दे दे तो दे देती। चला बताए दे भाई बेचे तो। लेला तकिया के खोल, कंबल और रजाई। ए टुकुर टुकुर जिन लौका, आई जो हो भौजाई। ए बाबू, तकिया के खोल, कंबल और रजाई चाहिए? कश्मीरी है, कश्मीरी। हाँ, एसी वाली फीलिंग देगी अंदर अंदर। लेना है बाबूजी? खाली फोकटे के टाइम पास कर रहे हो। चलूं? लगता है इधर भंडार खाली है, मुझे निकलना पड़ेगा। ले ला तकिया के खोल और रजाई, ठंडी आई गइल बा हो भौजाई। ई आइबू हो? केहू बा हो दुलहिन बलहिन, चाची, माई, दादी? तोहरे गांव में नंबर 1 के कंबल सस्ता दाम में अच्छा का? हे भैया हे। हाँ, बोला। अरे भैया, कहे रहा, एकदम वादा का पक्का है तू। हाँ भौजी, जवन कही था एकदम टाइम पे एकदम जा। तोहार इंतजार करत रहली है सबेरवा से नहाए खाए की। हाँ, तो वादा के पक्का है, इंतजार अच्छा अच्छा करे लेन। बोला, का चाहिए तो? कहत रहली है ना, हम तो ले ही ले ली है। हाँ, हाँ। अब बाकी एक औरो लेबो, जाना? अच्छा। काहे से हम ना जौन ले ले ही ना, वो हमरे वन आवास ले ले हैं। अच्छा, अच्छा, मजा आइल सोई के? और का राजू, एक्के कमरा बा, दुनो जने खिची खिचा करीला, हम उघारे रह जिला, सजवे के लगिला छींक आए। तो ठीक है, तो फिर आवत ले ले, डबल ले ले। हम सोचलिए ना, हाँ। आज से उनकर अलगे, अलगे बिस्तरा, हमार अलगे। हाँ, चला, ठीक है। और तोहार इंतजार में रहली, आवा तो उनसे खिलेई तो हमहू अलगे सुतब। खड़ा का करा है, जल्दी से दाम काम कला लेके चला। दाम कइ लेत हई, हई पतरका कैसे मा? ई पतरका मिली तो है 1250, लेकिन भौजाई हो, आग लगाए है का सौदा में, जैसे लगा तू ही बेचवैया है या दुनिया का। हटा, कितना लायक बाई? तो 1250 वाला जिन ले ले, तो ई बा आपके मिल जाई सीधा 1050। देखा, यही में कम ले ले रहली, देहे रहला 500 रुपया में, जाना? तो 500 के जमाना गईल, हे मैडम, कहाँ बानू, मोदी जमाना आ गईल बा। तीना दिन में जमाना बदल जाए। हाँ, हाँ, जमाना। 3 दिन में भौजियो बदल जाए तो भल बनल। घंटा घंटा में बदलत बा। अरे भौजी भी बदल जात हईन। सही कहा। हाँ, एक बार भाग के आइल बानी। अरे बाप रे। हाँ। कहत हई? हाँ। 800 ले ला, दे दे का। और कहत हई, एक औरो तो बिकवैया है, जाना? अच्छा, 800। चला हो भौजाई। अरे आवत रहा भाई, से हमार तो आज इसका बनल रही, बहुत बिकाई, ले जा 800 में। ए नदीगाड़ू, उहाँ उहाँ मत नजर डाला, ठीक है ना? बेचत है बेचा, नहीं गौवा वाला मार के टकलवा तो रंग दी है। का हो भौजाई, काहे गलत गलत बोलत हो? मतलब हमार तोहार लेना देना बना रहे। अच्छा, अच्छा, ई बात। काहे उल्टा पुल्टा सो, रिश्ता का मतलब तू कहाँ तक ले गया? ओहो, हम गलते समझ ले तो हैं। कहा थे ना, हमरे ना पड़ोसिन है, तोहार इंतजार करत है। और मतलब देखे रहनी उनके तोहार सौदवा पसंद आइ गया। अच्छा, अच्छा। कहे रहनी बहिनी अइहें तो फिर बताई दू। तो जा फटाक से उन्हें बतावा, हमहू खड़ा करत है। हाँ, मैं कम्मर रखे जात ही, पैसा लेके आवत ही, तब तक चला यही गलियवा से वही घर बाय, उज्जर के घर बा। ई लगाए देत है, ई खड़ा कर देत है, जल्दी से लेके आवा। ये देखा, ना जाबा? वेट करत है, जा। बोला लिया? हाँ, ठीक। अरे बाप रे बाप, तब तक हम अपन गाड़ी यहाँ खड़ा कई दे, अब जल्दी से लेके आवे। हे अम्मा, अम्मा, अरे कोई बा घरवा में हो? का हो, के हो? हे बहिनी, तोहार अम्मा कहाँ हईन? कुछ काम बाटे। अरे हम जानत हई आए हो, कुछ घटा होई, नून मरचा मांगे। देखा बहिनी, तोसे कुछ कहत ना है, तोहार अम्मा कहाँ है? हमका उनसे जरूरी काम बा। अम्मा से कौन काम बाटे? जाई इस भागा हमरे घरे से। अम्मा ना है। बहिनी, अम्मा, हे अम्मा, कहाँ बाटू? अरे, हरियन का चली अरे, जा, घरवा में है बहिनी। अरे, बहुत जरूरी काम बा, हट, तू रानी मोरे हटा। अरे अम्मा! समझ में ना आवत बा, झोटा पकड़ के तो हरियन चली आबू, अम्मा। कैसन बहिनी हो तो? अरे अम्मा। ये हमसे बतिया, अम्मा का करबो, अम्मा ना है। अरे अम्मा से जरूरी काम, दुल्हनिया, हट जो, हट। ए अम्मा, अम्मा! समझ में ना आई। हमार अम्मा खुदे मने कह गइन कि केहू से बोले चाले के ना होगा। और यहाँ रही अम्मा, अम्मा ललाथिन भैंसियन की नहीं। पता न कहाँ से आई जाथिन कक्खे। हे कम्बल वाला भैया, ए कम्बल वाला भैया। का हो भौजी, द पैसा लेके चली द। सुना। हाँ। हमके तर चाहता रहल, हाँ? हाँ। तो हम ले ले एक खे, हाँ। अपन निखरब को ओढ़ब, हाँ। हमरे ई पड़ोसी के चाहत रहल कमर। अरे तो पड़ोसी के देख ना पैसवा तो। अरे उनके घर के गार्जियन ना है, उनकर पतोह बड़ी छरबाजी बा, मार झगड़ा करत बा, कहत बा ना बताइब का करबो। हे भैया अपन कमरा लेके जा, अगली बार ओन आ जइहे तो लीहे खुदाई। तो के भौजाई, हाँ। हमें पहिले तोरे ऊपर शक रहा, तो ले दे के ना, खाली हमें फालतू परेशान करत। अरे हो, अरे लेवे करे तो लेबई करब भाई, जे बात का ले जा, हर बेर हम ही ले लेही, एक बार परे चुके ले दो दो तारो काय देत हूँ। अच्छा, जा दूसर भैया। दुआर देखे होत 15 मिनट में का बिका होत। चला भैया, गलती हो गई, माफ कर। नरम गरम लगाई, चारे से हम ले तू। अरे, इसमें भैया 1 रुपया ना दे दा, अगली बार ले लिया एक बोरिया धान। नहीं। धान लेबा? नहीं भौजाई। ले ले तो दू बोझा लाद दे। 200 के ले, 100 रुपया में परा बा। सही में? हाँ। ले जा। हमने होल बाय बाय। किलो में ले आई 50 रुपया। अच्छा, तब चला, तोरे लिए दे दे भौजाई, जिंदाबाद। ठीक बा, ठीक बा। फिर लू ना? ठीक बा। बतावा, बेचारी इतना बेराम गए देखे, बड़ी माया लागत रही। अरे, हो देखा, कमरवा वाला आए रहा, हमें बताइन नाय हो, वह चला गए। चली उनसे पूछी ते। हम हई पिया जी क पतर तिरियावा, पियावा हमार फूल गेनवा हो। हम हई पिया जी क पतर तिरियावा, पियावा हमार फूल गेनवा हो। हसुआ के कई। हे बहिनी। का बहिनी? अच्छा, रिलिया त बनावत हऊ है। हाँ बहिनी। बड़ा निक लागत, फूल उल बाटे तोहरे दुअरवा। हाँ बहिनी, ये फूल उल बाटे, लगाई देले है, कइले पूजा जब पाठ करे कोई केकरे दुआरे घरे जा। अच्छा, कुल छोड़ा बहावा। हाँ। कमरवा अलग गा, हमें बताऊ ना। कमरवा वाला? हाँ। देखुआ का? अरे, हम वहीं से निकर गऊ। चुप रहा रानी मोरी, अब तय मंतर यहाँ तक हम कमरा लेके तोरे घरे तक गई है कि तू तुरंते ले लेबू, देख लेबू। हाँ, हाँ। बाकी तोहार उ नइकी जौन पतोह आइल बा ना। अच्छा। बाप रे बाप, बोले त देबा न कस, लगा हमें मारे। ऐसन बात? और के कहे, "हे का करे आऊ, के कलस तो के हमरे घरे हो, तोहार अम्मा, हमार अम्मा मना कइले ही कोई के घरे आवे से।" सही में? और का रानी मोरी, हाथ उठ देले से बताओ, नई नवेली पतोह बा, हमार हाथ उठी। हम तो बहुत अपने आप के दबाई लेली, सोचली जाए द, नई नवेली बा, काव के हाथ छोड़ी। ना। हमका ढकेल के भगा दे कुकुरी बिलरिया बनाए के। अच्छा, ऐसे झूठ है, जिनका हमार पतोह ऐसे ना करे। हे भाई, इतना हमरे शौक ना लगल है, तू हमरे जब से आली तब से तू अम्मा बहुत हमार साथ देले हो, जानू, हमरे आटा ना रहा आटा देले हो, चाउर ना रहा चाउर देले हो, बाकी हवा कमरा हम तोरे बदे नाई खरीद दे, बाकी का करी, तोहर पतोह ना करे देस, काहे इहो ना कहस कि अम्मा नाई है, का तोहसे मतलब, का करे आओ, तोहसे मतलब, चढ़ गइल करेजा पे, झोंटा उपार लेहेस हमार। कहो, अरे मोरी माई हो, हमार पतोह इतनी सीधी रही, कौने दिमाग से आज होई कि तोहार झोंटा उपार, तोहार ढकेला। देखा, हम आज के बाद बताइब ना, अने तोहरे घरे दुआरे आइब। कहा देती, चाहे बियाह हो, चाहे गौना हो, चाहे दोंगा हो, चाहे जवन हो, हम ना आइब, लइकी लेके आओ तबो ना आइब। जात बहिनी, उ गलती केस हम मानत है गलती केस, ओसे हम चलत ही पूछब, तू नाराज बहिनी, तू मना कइले हो तब उ कहे से। नहीं। जानी बिना मना कहे कोई के पतोह नाई कहती। ऐसे ना, हम मना के आई, काहे तू मनतू? अब राम जाने बहिनी, अब कमरा वो वाला ना आई, कहा तरला कि अब हम दूसरे गाँव में जाब बेचे, एमे बिचात ना आइब हमार। जा बहिनी, जेकरे पैसा रहे बाजार से ले ले, तू इतना नाराज हऊ, चलत ही हम अपने दुल्हनिया से पूछबे करब। हाँ, जा पूछ। काहे ऐसे कहेस तो है, तू नाराज कहेस ना, मरबो करेस। अकेल के भगा देलस कुकुरी बिलरिया बनाई। अच्छा, अच्छा, चलत ही पूछब आज। जा तू कहीं पूछ, तू आले कमरा लेवे, हम सोचे कि चलाओ गोतिन पड़ोसिन है, दे देबा, हो जाए ना का भला, बाकी इनकर पतो तो आग लगावन निकली। हे दुल्हनिया। का अम्मा, का भा? करे, पड़ोसिन आए रहिन है, कमरा बेचे आए रहे, लेके आए रहिन, हमें बतावे, तो कैसन ते ओकर मार ली, झोंटा उपार ली, काहे ऐसन की है? तो हम बतावे आए रहिन है? हाँ, पूछत रहिन कि नहीं हमें आई के? हाँ, एक दाई पूछी ना, घर में हाली चली जात रही तो हम ढकेल के बाहरवा कह दे, हम कहे, "तू के हऊ, हमरा घर में हाली चली जात हऊ, हमार अम्मा मना करे हैं।" कुछ कहत नाहीं रहिन कि कमरा ले बिने बोलाए हैं का, कैसे की? नहीं, ई कुल ना कहे रहिन, खाली कहा, "तहार अम्मा, तहार अम्मा।" तो इही नाते हम भगा दे, हम कहे, "पता नहीं के हमरे अम्मा का करे पूछत हव, बताओ।" उहई कमरवा लेके आई रहिन, कहा कि बहिनी तोहार मम्मी ले ही लेके जात है, लेके चली गई, इतना रोवत, कहा तोहार पतोह हम तोहरे दुआरे नहीं आई, तोहरे दरवाजे। तू देखा जैसे कह रहो हम वैसे है, ठीक हो? अब एकरे आगे तू कानून बढ़ावत ही तो हम का करी? मैं तो वही तो कह रहू ना, अड़ोसी पड़ोसी जिन बोलू, के आवे तो बोलू बतियाऊ जिन, के हुसमेल ताल जिन करू, तो हम का करी? अब इतना ना कह रहे करान पड़ोसी आवे, तू मार के गिराए दहू, झोटा उपार लू, भगाए दहू, मोहारे खड़ा जिन होए दहू। अरे प्रेम से कह दियो, तुम्हार मम्मी नहीं है, बैठा का कैसो, इतना ही कहे के चाहत रहा ना। ई कुल तू कहे रहू का अम्मा? अरे बहिनी, जा बहिनी, तोहसे हम उबियाई जात है। तोहसे का उबिया जात हो, हम खुदा उबियाई जात है, तोहार सबके कानून सुनत सुनत। ई कानून हो तोहार सबके, ई कानून ना है, नियम कानून है। नियम कानून हो। समझू? इतना तो भारत में ना लागू भा, अरे अम्मा, कैसन छोटकी मोहरवा पाए खड़ी तोसे बाजत, का बात छोटकी? देखत हऊ दीदी, अपना कह रहे हैं कि उस बोलू बतियाऊ जिन, पता नहीं कि हमारा कमरा लेके आए रहा, न पूछत रहा, अब घरे में हला चला जात रहा, मेहरारू रही एक है, हम ठेल के बाहरवा कर दे तो वही विदा इन्हें चौचियात है। लतवा से दनकाए दहू का? लतवा से ना दनकाए, हथवा से दनकाए है। दो तीन केहनी लगाऊ है। हाँ, दो तीन केहनी लगाए, ओकर झोटा उपाले आए रही, ओसे हम सवाचे रहे। अरे अम्मा, दुल्हनिया कौन गलती बा? लायक पतोह है, ना केहू बोला डोला, सब ओसे जबरदस्ती बोला डोला यार, दो हुचे लगा देस त का बा? जैसे कहे रहो वैसे किहेस। अच्छा बहिनी, चुप रहा। तोहार सही हऊ। तोहार विचार ते ऐसे कहा था ना, केहू बोला डोला जिन, त का ओसे जबरदस्ती बोलत रहे? फालतू ना, हमारी विचार ना, हम दुआरे के आवन मारा ढकेला भगावा। फालतू ना, पतोह है, दीदी सही है। देत का बा? दीदी ये सही है। हाँ, हाँ। साथ कौआ हकनी है, तोरे साथ कौआ हकनी है, सपर पाई है। तोहार जौन कानून हो बड़का बड़का, इतना बड़ा भारत में ना लागू है, जितना बड़ा तू कानून लागू करे हो, समझू? चुप रे, चुप रे। तोहन के बतियाए, तोहन के पास दिमाग त बा ना, खाली ढकेलाई लगाए है। तू तो गजब बात करत हऊ। अब तक कहत रहो छोटकी हमार सहूरदार बा, हमरे कहे में चले, बड़की नालायक बा, हमार कहा नाय मानत। अब तोहार सारी बात छोटकी मानत है, तब बम विस्फोट करत हऊ। चुप रह, अच्छा तोहू बतियावा जिन। इनका विधा, इनके साथ एको विधा ना छुट्टी। जा, अच्छा, जा। तै सहूरदार है। सहूरदार है। अब उहू के चढ़ावाई। चुप मारे रहा। चढ़ाए है, तो ऐसे ऐसे सिखा रहा हूँ, ऐसे किहे से। हम कूदत रहत, हमका बहुत चपर चपर, पकड़ पकड़, बर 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 लगाए रहत रहे। उ तो इनके सहूर में रही, उ कैसे गड़बड़ाई गे? बढ़िया कहे से। पड़ोसन के लतियान लतिया खान पान तक छूट जात तो सही होइ जाती। बहुत बोले डोले के मना करत हिन। आज सबेरे बनाई देहे है, ले चली अम्मा के दे दे खाए ले। अम्मा, ला खाना खाए ला। कैसन दुल्हनिया? का भा? आज बड़े सबेरे खाना वाना बनाए के तैयार होइ गई, नहाए धोए भाई। अरे अम्मा, नहाए ना है, नहाए में टाइम लागत है, ई नाते यार नहाए ना, कहे पहले खनवा बनाए ले, फिर ओकरे बाद नहाए धोए जाई। का रे, कैसन तोर नियम बदल गया? कैसन नियम? देखत है 5 दिन से लुगा एक्कै पहिरे है। तो का भा, तो है तो कहे रहो ना कि तब बीमार उमार रहा कर तो नहावा जिन करब, तो हम ना नहाई तब, बिना नहाए बनाई थे। तो कवन बीमारी है तोरे पकड़े बा? जब बेराम रही तब कहे जिन नहाई ना। जानत हूँ अम्मा, तड़का काटत रहे प्याज, हमरे चकुआ से घाव लग गई, यह देखा तबे ना नहाए। अरे जा लक्ष्मी, तोहई ऐसे करे के चाहे। अरे हमरी माई हो माई, हम तोहरे बेराम रहू, शीत सर्दी बुखार भरा, तब मने कहे रहे बहिनी जिन नहा बेर सबेर, अच्छी होई जा। हम तोहर रोज थोड़ा कहे रहे कि तू बिना नहाए रोज खाना बनाई के दा। बूढ़ा तू बहुत कानून लगावत हो, समझू, खाए को खा, ढेर के पेपिया जिन हमसे। रोज तोहर सबके कानून में 72 किस्म के आवत है। देख, ज्यादा जवाब लगावे कोशिश जिन कर। तू जवाब लगावत हऊ हमसे, हम ना लगावत हई, समझू? उहे बड़की दीदी है ना, अपन उछर उछर खाए लेइहैं, चढ़ी चूल्ही बनाए के, ओनही तू सही रहत हऊ, ओनही ठीक है। जितना तू कहत हऊ, जितना उतने हम करीत हऊ, उतने तू हमरे लगे एकदम से चपारे रहत हऊ। कुल कानून, हमारी भी बा कुल कानून होगा। हला ला, कुल नियम तोड़ दो, हमार धर्म भरभंड कइ दो, हम खाब ना, ला पकड़ा लेके जा। खा चाहे जिन खा, हम त खाए भाई, न खाबू आपन जरइबू, हमार थोरुन, हमार त भरा बा। अरे मोरे बापा रे बापा, पहले त खाए लेथी बनाई के। हाँ त खाब न का, तो है त कहे रहू कि खाए लेवा करता है, हम खाए लेत है। अरे हम यह बिना कहे रहे कि कतौ हुआ बा, अबेर सबेर होई गया, तब तै खाए लेवा कर। ई थोड़ा कहे रहे सब घर में बाटे त पहले बने खाए ले तब सबके दे। देखा जैसे तू कहे रहो वैसे हम करत है, हमरे ऊपर आँख जिन दिखावा, समझू कि ना? बूढ़ा हो तो बूढ़ी की नाई रहा करा, समझू? दुनिया भर के कानून लगावे चली आबू। का रे, उल्टा सीधा कामो करत है, चलता हुआ ही है, ये कहाँ से नियम बना? उल्टा सीधा तू बता दू, जैसे बता दू वैसे करत है कि हम उल्टा सीधा करत है? अपने कानून लगाइहैं, अपना सवाल जवाब करिहैं दुनिया भर के। अरे राम हो राम। हाँ, खाबू कि ना खाबू? ना खाबू तो लेके जाई हो, हम खाई। ना खाबै। जा, जिन खाब ना, काहे के? खाए है। कि हम तो इतना खाए भाई, जिन खा। घुसिए काम का ये चलाओ, कैसन बहरवा खाना लेके अम्मा खड़ी है? लेके आए, खाए भी तो खात ना, इनका थे हमार धर्म भरभंड कर दूँ। भाई, हम गोबर दुआर करबन के तू खाना बनाई भाई, कैसन आज बड़ी जल्दी? अरे, आज सब रहा उठी रह दीदी, यार, नहाए भाई ना, हमके लाओ पहले खाना बनाए दे। अच्छा, नहाओ ना दे तू, हम खाए ले तब। ला, खाए ला। का हम कैसन बोलत रहो? बोलत हई, केहू ना रहै, केहू कतौ गा रहै, अबेर सबेर भर आए, तबे खाई ले, ना पहले बने के पहले अपना ले लेही, सबके तब देही। कहो अम्मा, जैसे छोटकी दुल्हनिया सिखाए रहो, घूंघट काढ़े, घूंघट काढ़े, कुल तो देखत है, जैसे जैसे कहे रहो वैसे वैसे करत, तब का दुगरमा बमचक फाने हो? तबो मुँह टेढ़ भा बाटे यार, देखत ना हो, आँख दिखावत रच के मसाज कइ दू, सोझ होइ जाए। जा लेके हट, जा भाग। हम तो बनवा ना खाब, जब बिना नहाए बनाई, बिना खात निकल। ए दुल्हनिया, का दीदी? हमको बाहरे बाहरे लक लकाई झंडा लहराई थे, और तोर बनवा खाइबे न करी, अबे बनाई हम तो हम दुन मिली खाई जाए। चल आप बनाऊ अब, खाब मस्त। हाँ, हाँ, तू लोग हमार माई हऊ ना, हम तो सब बने खियाई, आई हऊ राई बनवत हई। ई हमार बड़की ना देश के माई हउवे। आ बात सिखावा, जैसे अपना सीखे कर, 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 वैसे वो सिखावत है। केहू बा? दादी? का भैया? दादी ना हन का भौजी? नाई, खेते गए हैं। वो टंगारी आने आए रहे। टेंगारी? हाँ। का करबो, कोनो काम बा का? वह बांस काटे बिना टंगारी, मतलब, चाह। पता नहीं, नहीं सब कहाँ धरे हैं, नहीं तो ना जानत है भैया हम टेंगारी उंगारी। अच्छा, भौजी की बात कही। का बा भैया, बोला। बुरा जिन मानो लेकिन। ए देवर बाबू, हम तो हर बात ही बुरा माना, बात तो कभो माने हैं। बहुत सुंदर लागत है भौजी। सही में? हाँ। वैसे तो हो बहुत स्मार्ट लागत है। अरे भौजी, तो हम बचपन से। सही बात है, तू बचपन खाया, हम यहाँ आया गौने दोगे तब है। हाँ, देखा था वही तो सोचत रहे, बड़ी खिलखिटाई गई सदी का रही, अब बड़ी सुंदर लागत है। का भैया? हाँ, शायद खात पियत है घरे में न। कैसे तब चला? कुछ ना दादी, उहे टंगारी चाहत रहा, मतलब हम बार बार बैठे ही, टंगारी लिए दे दे। बूढ़ा, तू तो और डिस्टर्ब कर दू, इतना निक देवर हमार तनकी बतियात है, इतने दिन बाद मिलेन ह तो आई गई। हाँ, भौजी, सही कहा थे। हाँ, और भैया ठीक है ना? और ठीक है। चलो, भौजी। पढ़ाई लिखाई ठीक बा ना? हाँ, कुल चीज ठीक बा। देखा तो एकदम भैया टानिक देतन, मोटाए मोटाए हाथी हो चले जाते। चुप रहता तू, हरदम मजाक ही करत है भाई। कहता देवर बाबू अपने बहनिया से तार बियाह कराई, हमार बहनियो खूब सुंदर के बाटे। अरे भौजी, जब चाहो तब कराए दे, अगर इच्छा हो तहीं कह ले। ए, चुप रहता, हम ना कहा तो अपने बहनिया करा दिया, अगर तू तैयार होवा तो। भौजी, तोर हमार पूरा खानदान तोर हमें पसंद बा। सही में? कौनो दिक्कत ना। चला ठीक बा, तो अपने बहनी बियाह तोहसे कराई थे। हाँ, अच्छा बतिया, भैया। बतिया लू तब बताओ ना भौजी। ठीक है भैया, बताई तो। चला तू। का रे, तोरे लाज शरम ना आई बा? त या एक मुहारे कवारी खोल के बतियावत हई है, तोके कही पर्दा के अंदर रहइ के, त ई कवन फेसा फाने है? देखा बूढ़ा, ढेर कम नौटंकी हमें जिन दिखा, तार नौटंकी झेलत झेलत ना हम उबियाई गए एकदम से। तोहई त कहे रहू के आवे दुआरे मुहारे दरवाजा खोल देवा कर। अरे हम नात कबीला कहे रहे, केहू आन पड़ोसी आवे, केहू आवे त हंसी मजाक करे बिना तोके कहे रहे। नात कबीला नाम लेके ना कहे रहू, तू कहे रहू खोले, हम खोल दे। अतना निक देवर रहा, बतिया ले त का होई, इतना दिन बाद मिला। चली जा देवरे के, देवरे से बतियावत हउए, चली जा। अब का जे देवरे से बतियावत चली आत का देवरे की हाँ? नहीं, तू वैसे तोहर दीदवई लौकत। अब देखा, अगर दीदा के ऊपर जिन जाऊ, समझू कि ना? कानून तोहार खुदे झेला झेला जिनगी नरक हो जात हो, और ऊपर दीदा के ऊपर चढ़ी जात है। तोहार कवन कानून झेलत हऊ? आई घर में बनवा खावा नाई हो त उड़ैबू दीदा तबे जाने के पतोही हऊ। त हम पतो दीदा उड़ावत है? रोज बात थे कानून में नहाए के बनवा, त नहाए के ई करा, त बिना खियाए जिन खा, दुनिया भर के 75 ठे पता नहीं का तू सबे नक्शा लगाए ना हो, जे तू बूढ़ा बूढ़ी के नहीं रहा, आँख दिखाओ जिन, आँख निकाल ले बब्बा हम। अच्छा पतोही है, पतोही के नहीं रहा। कैसन हरदम तू सब मोहरवा गेटवा छेक खड़ी रहा तू। हरदम लड़ाई तो तैयार रहा थी बुढ़ौती में। अति मोहरवा बा लड़ाई के, जब देखा तब तोहार सब पतन कौन फुटहा बाजा बिगड़ा बात कड़ो कड़ो मचाए रहा। जहाँ पहुँचे तहाँ जात हिन, बस नोचे लगी हैं कौवन की ना। का बात है, का बात है? कह रहे इनके वहाँ दरवाजा पहले कहाँ जिन खोलू, फिर कहाँ खोल दू, हम खोल दे तो कभी कट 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 करे है ना, बताओ का करी? एको दरवाजा बना छुट्टी है? बहिन बंद करे बिना कि ताला आई छै बिना। हाँ, हाँ, सिखा दे आपन बुद्धि। जब देखा तब कड़ो, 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 कड़ो ही मचाए रहा थी दरवाजा पर, कतौ जगह ना रहे। जैसे कहे रहो वैसे दुल्हनिया करत का बा, दरवाजा बा खोलहिन बंद करे बिना कि जब बाजे बिना। देखत ना हो, नोचे बिना तैयार रहा थी हरदम बुढ़ौती में। कहत हई चुपई रहू। तू आपन वाली सारी बुद्धि बताई ना ओके, सिखाई ना ओके। ए बूढ़ा, तू चुप रहा, समझू, 75 ठे बुद्धि बतावत है, दीदी सही है। जैसे हम दुल्हन कबो कुछ कहे रहे, कबो कुछ कहे रहे तो का? अरे दीदी, तू इतनी निक जेठान मिली हो, तू का कहबू? एन जब जिए दें तब त अपने कानूने से, पता नहीं कौने कौने स्कूल में पढ़ के आए हैं कि कानून में पढ़ाई जात रहा का तोहरे स्कूल में? अच्छा, अच्छा, जा ले उड़ा जमा, तब तोहार सबके बुद्धि उहे उड़ी जमी है, उहे तोहार चाहत है, वैसे उड़ा जमा तो हाउ, ले जा उड़ा जमा। चला। हमार घर हाँ, दीदी, आज से एक ओरी तू जा अकेले वही रहा, अपन चाहे कानून लगावा, चाहे जवन मन तवन करा। जा दीदी के लेके बाहरे निकरा, हम घरे में ना रहाई दे। काहे बाहरे निकरे? दिए काहे घर में तो का जा ए दुल्हनिया, चलती दुनू मनी मिलके में खपस दे। सही कहा था। ना दुल्हन तो है जैसे सिखाए नहीं सिखाए, हम जात है, हाँ सीखे। दिमाग खराब कर दे है एकदम बुढ़ा। दिमाग ना खराब कर दे है। अब तो जा। कर दे है तू। दीदी के ले गुड़ा देखा का नतीजा मिले था, जा हटा। जा हटा। सास एन के कानी का है, एन कानी गो भाई है, जैसे हर बाती पे नुक्सा, हर बाती पे नहाए के बनवा, तो खाना देहे के बाद खा, तो ई करा, वो करा, दुनिया भर के नक्शा एकदम मारे हैं, जिंदगी नरक कइ देहे, ऐसन सास ऊपर पर आई जाए।